हमरे घरे गैस चुकि गा है। हाँ, हमरे बप्पा के लगे रुपया नाई है कि भरवाए दे। हमार मूड़ बहुत पिरात है, चूल्हा एक्को फूके के ना जीव कहत है। आ घाम नाय भैनन बीचे, एक्को लकड़ी झुरानी नाय है ढंग के। हाँ, पानी बरसा, हटावे का भुलाई गए रहे, तो लकड़िए भीज गए। अब जितना धुआं आँखी में लागत है, मूड़ बहुत पिरात है। हमार 10वीं के पढ़ाई है बोर्ड का, खाना बनावे का परत है, बहुत टाइम लाग जात है, मूड़ पिरात है, आँखी से पानी गिरत है जब पढ़े बैठी थी तो। बप्पा के ऊपर ज्यादा दबाव नाय बनाए सकित, उनके पास पैसा नाय ना। मैडम जी कहत रही कि चश्मा टेस्ट कराए ला, चश्मा लगाए से आँख सही रहे तोहार और रोशनी रुक जाए। लेकिन का बताई बहिनी लोग, हमरे ना अम्मा नाय करे देती। अरे, हमार आपन सग अम्मा नाही ना, सौतेली महतारी हैं। हमार महतारी तो जैसे हम धरती गिरेन, तैसे मर गई। कौनो मेर, हाँ, हमार मौसी 2-3 साल तक पाली हमका। जब गुहमूत के समय खतम भा, तब हमार पापा दूसर शादी कइ लेहे रहे, तो हमका लइके आए। बहुत गतिया है हमार, हम बड़े संकट मा ही बहिनी। ऐसन रहे तो हम पढ़ी न पउबे, पढ़ी न पउबे तो हम फेल होइ जाबे, अब फेल होइ जाब जब तो हमार पापा तो ना ज्यादा कुछ कहिहैं, लेकिन हमार अम्मा हमका झोंटा उखार उखार के मारिहैं। हमार जिंदगी बहुत खराब ही है। संगीतिया, ए संगीतिया, का हरिया लखतिया? एहरी कढ़ाई चढ़ाए हा, आँच खाली जाती है, कुछ बनाई ना का? हमार बिटिया स्कूल जाए का तैयारी है, ना लंच देखात है ओके पैक कई के धरियो, ना दाल चाउर बनाऊ, वे दाले भात खाए के जात ही। हाँ, नहीं तो का करत ही रहे इतनी देर से? जब देखा जब भैंसियन तिना बैठी रहत ही, एहरे ओहर लखे रहिहैं, भूड़ा यस मुँह फुलाए लाग रहत ही। आपन माई बचपन में खाए लिही, हाँ, नहीं तो भतार काटो। अब हर घड़ी भूड़ा यस मुँह फुलाए रहत ही, जौने हमहू मर जाई। हाँ, नहीं तो इनका बाप अतना बढ़ावा देहे है ना मर्द कि का बताइए का। का बनाए, का ना रे? लेके आ जल्दी, बच्ची का दे। हमें तो कुछ देखाते ना, ना भदेली पतेली। न जानी का करहिया धई दे, वहरी बैठ के बुलक्का छानी रहिया। जैसे इनके माई तो मरिन गई, हमहू मर गए ही। अम्मा हो, दाल चुरी है, बनाए दे ही, सब्जी भूजत रहन, परेठा सेके लाग रहन, गैसिया जलती नाई न, खतम होई गए बा परवे से। बप्पा से कहन तो भरौबो नाई भए। हम सोचन बच्ची परेठा सब्जी लइके जइहें, सब्जिया भूज दी, करहिया गरमाती नाई, नचिया जलते नाई, कुल लकड़िया गीली है। हाँ, नहीं तो नाई बन पावा। अब भात चुरि गा है, बच्ची से कहि दे कि संझा वाली सब्जी से लइके खाए ले, संझवा के नमोना बनाए रहन ना, तो निमोनवा से खाए ले, निमोना भात गरमाए बाय भतवा। और जब तक वे खइहें, हम सब्जिया यहाँ तैयार कइ देबे, तो सब्जी परेठा लइके वहू चली जइहें। अब अम्मा, आज हमरो स्कूल जाब बहुत जरूरी है, 2 रोज से नाई गई ही, खाब बनवत बनवत देर होइ जात है। तो आज प्रैक्टिकल के बारे में बतइहें गुरुजी और टेस्ट है गणित के, जाब बहुत जरूरी है, ना जाबे तो कहिहें इनका जौन पढ़ाए रहन ना आवत, यही बिना ये ना आई। हमरे बहुत मार परे अम्मा, तो या तो तू सब्जिया बनाए ला जाई, हमहू तैयार होइ जाई, चली जाई बच्ची के सथवे। बड़ी होशियार यहाँ ना तू, हम खाब बनउबे, अपना जइहें हुआँ हुलंदा मारे लौंडन से मिले। हाँ, नहीं तो जब अतरे तुहें पढ़े के शौक रहा, तो 4 बजे उठ गए हो तू, बनाए ले हो तू। हाँ, नहीं तो गैस पर खाब बनइहें, चूल्हा बनवे का आदत डाल, तोहार बाप बहुत अरबपति नाई ना, कइ दइहें कौनो भिखमंगा खिया बियाह, त हुआँ जायु हेरू गैस, बड़ी गैस के शौकीन यहाँ। हमार बिटिया जाए वाली है, बासी सब्जी खाए के जाए, जौने ओकर दिमाग सोवत रहे। बासी सब्जी तू खा, तोहार बाप खाए, हम माई बिटिया खाए ता हियाँ ना आई। बुढ़ऊ भगवती गाड़ू, आपन मेहर मर गए, न जानी उनके पाप हमसे सिरजवाए रहे हैं। हाँ, नहीं। नहीं तो वही लगते इनके गटई ना दबाए पाए कि मर जाए, हमहू सुख से रही। अब 4 साल नाई बाई परे मर्दे का। हाँ, नहीं तो इनका चली जुड़ते हम समधिन बन जाई, बुढ़ौती आ जाए, बियाह कइ ली। अय अपना 50 साल का है, हम तो अबहीं 32 साल का छौकड़िन है ना। हाँ, नहीं तो चली यहाँ बड़ी सरियारी बने। अम्मा तू बनाए ले, हम चली जाई स्कूलवा, वहाँ जइहें भतारन से मिले, प्रैक्टिकल देइहें, ये देत यहाँ प्रैक्टिकल। का करबू पढ़ लिख के? ससुरे जाबू, वहूँ यह चूल्हवा चौकवा करे का है। हुआँ पीसीएस तू ना लागी जाती है, आईएएस बन के डेम एसडीएम, समझू? जल्दी जल्दी बनाई ले, जाए के होए तो, नहीं तो सब्जी बनाए के परेठा पैक करके हमरे बिटिया के बैग में लाई के रखा और जल्दी से ओका तैयार कराओ। अगर ओका देर होई गए ना तो तोहार पीठ निकोल ही देब डंडा ही डंडा। का समझे रहा तू अपने आप का? हाँ, नहीं तो ये हमार बिटिया भूखी प्यासी है और तोहे 100 बार बताए देहन कि ज्यादा मेकअप फैशन करे में ना बाझा करा। जौन पुरनका कपड़ा धरा है वह पहिर के रहा करा, ना हमार पुरान मैक्सी है वह घर में पहिर के रहा करा। जवन ई सूट सियाए ही कहूँ आवे जाए ताए राखा, समझियो? देखत या बहिनी, आज बोलिन के रह गई ना, एतन इन पर झोटा उखार उखार मरबो करत ही। चली हाली हाली सब्जिया बनाई ले, नहीं तो हाँ, स्कूलो न जाए पउबे, मारो खाबे। मम्मी, लंच रेडी होई गा? ला खाना दे दा, खाए ले और चली जाई। संगीतिया, ए संगीतिया, बच्ची के लंच धरे कि नाहीं? ए तई हरामजादी कुकुरी, इतना धीरे धीरे काम करत है मद्धो मद्धो कि हमार बिटिया बिना लंच के चली जाए। बच्ची हो, अबे आधा घंटा समय है, बिना खाब लेहे जाइब ना, नहीं तो कमजोर हो जाबू ना खाबू तो। देखा, ई फिराक तोहार मामा लाए रहे, कितना सुंदर है। अरे तोहरे बाप दलिद्र के जुहाबे ना करते। अब ठो हमार भाई है, उ कतना नीक नीक कपड़ा लाए के तोहका दिया था। अरे मम्मी, मामा नाई लाए रहे एका, एका तो हमार बॉयफ्रेंड दे रहे हैं ना, एका हमार बॉयफ्रेंड दे रहे हैं हमरे बर्थडे पर। तब्बे तो अच्छा लागत है, हमका लइके गए रहे मॉल मा, हुआँ पहिराए के शीशा मा देखाए के तब लेहे, जौन हमरे कलर से मैच करत रहा है। अच्छा, बॉयफ्रेंड कपड़ा देत है बच्ची? अरे मम्मी, बहुत कुछ देत हैं बॉयफ्रेंड लोग, यही लिए तो बॉयफ्रेंड अच्छा होते हैं हस्बैंड से। अरे बहिनी, हम का जानी, हमरे बाप के गरीबी रही, लाए बुढ़वा दुआहे के साथे हमका उरे ही गए। हम का जानी बॉयफ्रेंड लोग का हुआ थे, कबो न बनाएन न जानेन। लेकिन बच्ची हो, कौनो गलत काम न किहू बॉयफ्रेंड के साथे। अरे अम्मा, फालतू बात काहे करत हू? जब बॉयफ्रेंड बनाए ही तो सब कुछ करइन का पड़े। संगीतिया, ना सुनाई पड़ा, चल इधर। हाँ अम्मा, लंच धई दे है बच्ची के बस्ता में। हमहू तैयार होते ही जात है स्कूले। सब्जी बन गए है, भात बन गए, दाल बन गए है और रोटी नाय बनाए पाए ही, आटा सान के धई दे बच्ची के, आपन परेठा बना ले। बाबू जब खाए लगी हैं तो दू ठो सेक दू रोटी, अपना ताए सेक लिहू, काहे से अम्मा ना बहुत देर होत है, हुआँ गुरुजी मारत हैं, फिर अच्छा ना लागत। हाँ, नहीं तो अम्मा। अरे तू जा रानी बिटिया, स्कूल जा, हियाँ रोटी मिले तो मिले, नहीं हम दालिन भात खाए लेब। तू हमरे खाए के ताए ना परेशान हुआ, तोरे सब सिर्फ पढ़े पर ध्यान दे दूनो जनी। हाँ नहीं तो, हाँ, कौनो मेर बच्ची, अब की तोहार 10वीं की पढ़ाई है, और हमार नाम रोशन कई दे। हम तुहें बतावत ही, इतनी मेहनत करा, इतनी मेहनत करा कि हमार बिटिया टॉप में नाम आ जाए और हम फिर अपने बिटिया के बियाह गवन हेर के अच्छे घर मा करी। ई काहे कहत हा कि टॉपे करें? इहाव कई दसत हवा कि जा आईएएस अधिकारी बनि जा। हाँ, नहीं तो न पढ़े न लिखे, दिन भर बुलुक्का छाना थी। तनी के कुछ बोल दे, हियाँ महतारी लोग सहूर न सिखइहें त के सिखाए? आपन माई त चबाई गई, अब हमहू का रोए रोए चबाए में बाझी यहाँ। हाँ, नहीं तो आईएएस बनत यहाँ, टॉप करत यहाँ। अरे मुँह में तोरे करिखा लगाए के जइहें, तू चिंता काहे करत हा? जौन तना मूड़े पे चढ़ाए हा। तोका 100 बार बताएन ना कि हमरे बिटिया के बारे में उल्टा सीधा बकवास ना करा करा, और ना हमरे बिटिया का ताना उलाहना दे के जरूरत है। समझ में आए ना? दूनों के लिए हम कहत हई, एक्कै का नाय। एकई का तो तोहार आपन या नाय बोलतू, लेकिन एकई सौतेली या तू व्यवहार करत हू। तुहे 100 बार समझाए देहेन, हमार बिटिये पढ़त हियाँ, पढ़े द्या। टहली तो तू ओसे करावत हू, दिन भर उ टहली करत है। हाँ, नहीं तो। अब फालतू बकवास करत हू, जब देखा जब मारत गरियावत हू, ई सब बोले के जरूरत ही ना है ना। आए हैं बड़े बिटिया वाले बन के। अरे, जब नाम रोशन के जगह करिखा लगइहैं ना, तब कहा कि तू मटका ठीक कहते रहू हो। हाँ, खाए पी के भैंस भया, जब देखा कहिहैं, हम बीमार ही, हम बीमार ही। अरे, बीमारी नाई ना, टहलिए नाई परत यह देहिया का, तब बीमार यह तू। आरती बिटिया, तू जा स्कूल, तू इनके सबके परपंचे में ना बाझा। और एक काम सुन ले, एकरे कलमुही के साथे जिन जायु, अकेले जाऊ तू, हाँ बिटिया? हाँ, नहीं तो अब तू सतई में बाटू, अठई में पहुँची जा, तोहरे खातिर हम स्कूटरी निकरवाए देब। स्कूटरी से जायु बढ़िया से, आराम से हुआँ। हाँ, नहीं तो कुछ पैसा रुपया के जरूरत हो तो बताए जा, नहीं हुआँ से जाए के मास्टर से फोन करावा। हाँ अम्मा, हमका ना 500 रुपया दे दे, हमका फोन रिचार्ज करावे के है। और हुआँ एक जगह टिकिया मिलत है 60 रुपया पत्ता का, तो हमार सहेली पार्टी मांगे यहाँ, तो उहाँ तीन जनी खाबे, 180 रुपया उ लागे, 500 दे दे। अम्मा हो, हमहू का दे दे, प्रैक्टिकल के फीस मांगे यहाँ 350 गुरुजी, तो आप हमका 370 रुपया दे दें, 20 रुपया के कलम लेबे, एक ठी काली, एक ठी नीली, लिखे खातिर। हाँ, हियाँ पेड़े में फरा है ना नोट, ले ले अम्मा हो, प्रैक्टिकल का फीस दे दे। आरती बिटिया, तू जा, अलमारी में पैसा धरा है, जतरा मर्जी उतरा ले ले। ये सोचा थी कि हमार बिटिया जैसे खर्चा मांगे तैसे हमहू एक खर्चा मांग ली। मास्टर से कह दू कि हमरे फीस वीस ना है ना, मर्जी पढ़ा, मर्जी नाम काटी दे हमार। ई त सरासर नाइंसाफी है मोटका तोहार। उनका फोन रिचार्ज करावे का देती है अपने बिटिया का, तो हमरे बिटिया का प्रैक्टिकल का फीसिये दे दा। कहूँ से कमहिया लाई हूँ? कमहिया तो आखिर हमरे आए, हमरे औलाद के ता हमार कमाई नाई न। फालतू वाली बात ना करा मोटका, हमरे बिटिया के पैसा द्या। ज्यादा बोले के जरूरत ना न, बिटिया बिटिया वाला भा है जवन। हाँ, नहीं तो हमार बिटिया फोन रिचार्ज कराए, हम वीडियो देखे, आपन मनोरंजन करे और थोड़ बहुत वही से पढ़बो करत ही हमार बच्ची गूगल कई के। और मोटका भैंसिया वो सिर्फ मोबाइल देखिहैं, और प्रैक्टिकल में वैसे उनका नाय पास होए का है। हमसे पूछ ला, यही बताए देती, नाम रोशन करे तो हमार बिटिया करे, तोहार वाली ना कह सकत। तोहार हमार तो ना कह सकित, काहे से तोहरो बिटिया कहूँ से लइके ना आया, उ हमरे आटे। और रही बात संगीत बिटिया के, तो हमें संगीत बिटिया पूरा भरोसा है, वह हमार नाम रोशन करिहैं। और ओका पैसा 400 रुपया दे दा चुपचाप, नाही तो हमसे बुरा केहू होए ना। जा आरती बिटिया, 1000 रुपया निकाल लावा अलमारी में से। हमा से 400 इनका दे दियो, हुआँ फुटकर कराए के स्कूले में। 100 रुपया उहू में के तू धई लिहू, और 500 तू ले लिहू, आपन फोन रिचार्ज कराओ, टिक्की गोलगप्पा जवन मन कहे तवन खाए लिहू बिटिया, और आराम से रही हुआ। और इनसे फालतू बोलियो ना कि हुआँ सब जाने ई भिखारिन तोहार बहिनिया, हुआँ दीदी उदी कहे कौनो जरूरत ही ना है ना। कह दू हमरे घर में नौकरी करत है बस। एके तो हमें पता है ना कि वह स्कूले में फेल ही हो जाए तो बेइज्जती तोहरे होए। जबरदस्ती तोहार बाप वह स्कूले में नाव लिखवाए यहाँ, फीस देवावत हैं, नहीं तो कहिहैं हमसे बुरा केहू होए ना। हम सोची थी मर्द जाति हैं, कहूँ रिसियाई के फांसी फूंसी ना लगाई लें। हाँ, नहीं तो बपवा खा, महतरिया खाएन बाटी, बपवा खाए बैठे, हम चली विधवा होए के बैठी, यही लिए देहे देई थी। जा बिटिया लइके और चली जा। अब एक बात बताई देत ही, हाथी हो जात तो वहाँ पढ़े संगीत, लेकिन आए के चौका बर्तन कई के टाइम से खाब बनाए दिहु। ये जूनी दाल चाउर हम सब खाबे, तब भूख लागी रहे संझा की। फालतू बकवास ना करा। जा बिटिया, तू हुआँ आपन ध्यान लगाए के प्रैक्टिकल दे, पढ़ाई लिखाई करा और हियाँ काम होत रहे। एक बार ना, तुहें 100 बार हम समझाए चुकेन कि तू ज्यादा मूड़े पे चढ़ावे के कोशिश ना करा। अब अगर तू ई सोचत हो कि हम अपने बिटिया के दुलार किहे ही तो तू अपने किहे रहा। तो हमार बिटिया समझदार ही और तोहरे बिटिया के ना बुद्धि नाम के चीज नाई ना। फालतू बकवास तू ना करा करा। जितनी अकिल हमरे बिटिया के है ना, उतनी ना तोहरे है, ना तोहरे खानदान के है, समझ में आई? तू फालतू बकवास ना करा करा हमसे। अब वो दिन दूर नाय ना, जब हमार बच्ची नाव रोशन करिहैं हमार। अब उनके पेपर आवे वाला है ना, उनके पेपर में देखू कितना अच्छा नंबर ले अइहैं। हाँ, देखे ना, ऐसे बड़े बड़े सपना देखत रहा। जो हमार बच्ची अच्छा नंबर ले अइहैं ना, तो उनके बड़े स्कूल में एडमिशन करइबे, एहमा से निकार के। हम तो पहिले से जानत ही रहन कि तू भेदभाव करबे बिटियन मा। हाँ, नहीं तो हमार करम फाड़ देहे हमार बाप, तोरे बुढ़वा से हमार बियाह कइ देहे। कहाँ हम इतनी नीक सुंदर, कहाँ तू सुटुक्की भर के अहा। हाँ, नहीं तो। हमहू तुहे ना जानत रहन कि तू ऐस निकरबू कि जौने बिटिया का पाले खातिर हम बियाह करत ही, वही बिटिया का तू दुश्मन मान के बैठ जाबू। नहीं तो हम खुदे मना कइ दीत। जैसे इतना दिन तक कटा रहा 2-3 साल तक, वैसे बड़ी होइ जाती तो वह आपन खुदे काट लेती। जब उनका खुदे बनवाए खाए का रहा, तो हम उनके ता महतारी लाए के काव केहन। हम खुद पछतात ही। अब तो बड़ी बड़ी बोली निकरबे करे, अब घरा समार सजाए दिहन। तू करत हू का? सब टहलिया तो वही से करावत हू, अपना सजी धजी बैठी रहत हू। हम तोहसे बकवास ना कर सकित, हम जाई हियाँ से, तोहसे बकवास करे हमार मूड़ पिराए लागत है। हम खुदे डोली जात ही। सवती से ज्यादा सवती के नार डाह रहत है। हाँ, नहीं तो ये सोचत है हम अपने सौतेली बिटिया के ज्यादा मानी मोहाई। हाँ, नहीं तो का हमरे भगवान बिटिया ना दे, हम अपने बिटिया के मानब मोहाब। वह हाथी अस भैंस अस यहाँ वह टहल ना कर सकती, हम चली टहल करी। अम्मा, ए अम्मा, बप्पा कहाँ गए? तैका 100 बार मना किहे ही कि तै ना हमें अम्मा ना कहा कर, नहीं तो मारब मुँह फाट जाए तोहार। अपने माई का तो खाई गई धरती गिरते, और अब चली हैं अम्मा अम्मा कहे, हमहू खाबे यहाँ का? हम तो कही थी बिटिया, तू इनका अम्मा कहबे न करा करा, एका बलकरबे न करा करा। जाए दे बप्पा, आप गुस्सा ना हुआ, हम आपका ना एक खुशखबरी दे आएन हैं। हाँ, नहीं तो हम ना जवन पेपर दे रहेन हैं, वहमा हम फर्स्ट डिवीजन पास होइ गएन। ई तो बड़े खुशी के बात बताऊ, जाई लड्डू अड्डू लाऊ बिटिया, सबका बाँट आवा। और हाँ, अपने गुरुजी हरे कभी खवाया आवा लड्डू। हमें विश्वास रहा हमार बिटिया एक दिन हमार नाम रोशन करी। आपके बिटिया जौन टॉप केहे है, उ तो टॉप केहे नहीं है। साथे साथे हम एक विद्यालय के फार्म नवोदय के देवाए रहेन, जौने मा आपके बिटिया का सिलेक्शन होइ गा है और अब आपके लड़की के खर्चा सरकार उठाए, उनके पढ़े के रहे के सारा इंतजाम उ करे। अब आपके लड़की वहीं हॉस्टल मा पढ़े, वहीं रहे, अब वहीं से पढ़ के निकरे तो ओका कहूँ कॉलेज मा एडमिशन मिल जाए और सरकार अब सब कुछ उठाए खर्चा और बाद मा सरकारी नौकरी मिले। अरे, ई तो बहुत खुशी के बात है। हमार बच्ची तो बिल्कुलै नाम रोशन कइ दी, हमें पूरा भरोसा रहा है। और एक और दुखो के बात यह है, ई तो हम आपका बतावे अउबे भएन एक अध्यापक होए के नाते, और जौन आपके छोटकी बिटिया वहीं पढ़त रही सतवीं क्लास मा, उ लड़की आपके फेल होइ गए बाटे। और का बताई, मुँहे से नाई कहे के चाही, आपके लड़की ना एक लड़का के साथे शायद आज भागिउ गया है, मिलत ही ना आया है। हम यह बतावे के लिए आएन हैं। ई आप का कहत हैं? ऐसा ना हो सकत। हमार आरती नाई भाग सकती, हमार आरती नाई फेल हो सकती। यह सच है, जवन हम कहत ही, आप यही का स्वीकार करें। काहे से आपके बिटिया के लक्षण ओकर ठीक ना रहा। उ स्कूल 2 दिन, 4 दिन जात रही महीना मा, और दिन उ लड़कन के साथे घूमत रही। अब जौने लड़का के साथे वह भाग रही, ओके महतारी बाप आपके खिलाफ कंप्लेन दर्ज करवाए बा और पुलिस आपके लड़की का और वह लड़का का ढूंढत है। अच्छा, हम चली थी, आप आए के प्रधानाध्यापक से मिल लें, काहे से आपके फोन नंबर ना मिलत रहा, ये लिए हमें आवे के पड़ा। संगीत बिटिया स्कूल ना गए रही, यह बतावे के रहा कि उनका नवोदय मा एडमिशन होइ गया है और आरती का खबर आपका देख पड़े। आप प्रधानाध्यापक से मिल लें, आपका थाने जाए का पड़े। ए जी, जल्दी जाए के पता लगावा। हाँ, नहीं तो हमार बिटिया ऐसा ना कर सकता, जरूर केहू ओका गलत फंसाए के लइगा होए। ए जी, हाँ, हमार बिटिया फेलो ना हो सकता, हमार बच्ची दिन भर मोबाइल पर पढ़त रही। सही कहत या, तोहार बच्ची दिन भर मोबाइल पर पढ़त रही। इतना छूट देहे रहू तू उनका कि संगीत का तू प्रैक्टिकल के पैसा फीस ना देत रहू और उनका मोबाइल रिचार्ज के देत रहू। तोका 100 बार मना केहेन कि आरती का इतना बढ़ावा ना द्या। आज हमार नाक कटवाए के धई दी। रोज कलमुही इनका कहत रहू, अब बतावा अपने बिटिया का कहबू? आखिर हमरो बिटिया है ना, हमरो बेइज्जतिया भय कि ना है? जवन करावे बाझी रहू, वह करायू ना। तोहरे इतना समझ में ना आया है कि हम काव करत ही। सही कहा जात है, दूसरे के बिटिया का बदनाम ना करे के चाहिए, ना आपन हो जात है। तू वह किहू, बिना महतारी के बिटिया का तू इतना परेशान किहू। अब आज आपन बिटिया ऐस करती है तो एहसास होइगा होई कि कितना दर्द होता है जब अगर उन्हों को महतारी होता है। ए जी, हमसे गलती होइगा, आज के बाद हम इस गलती ना करबे। आज हमार आरती मिल जाए, हम अपने दोनों बिटियन का बराबर मानब, हम अपने संगीतों का बहुत मानब। और हमार संगीत इतनी मेहनत की, घरे टहल कूद की और पढ़ाई की, देखा, हाँ, नहीं तो इतना बढ़िया नंबर लाई और यह सारा खर्चा से छुट्टी दिवाए दी, नौकरी तक के संभावना बन गए। और एक हमार बिटिया लई गई बोरी दीहिस, जा तू एक बार पता लगाए आवा, अगर मिल जइहें। हाँ, नहीं तो हम आज के बाद गलती ना करब। देखा था भैया लोग, यह कहानी से यह शिक्षा मिलत है कि कभो भी अगर आपन खिड़की शीशा के हो तो दूसरे के खिड़की पर पत्थर ना फेंके के चाही। हम तो ना फेंकेन खैर, लेकिन हमरे श्रीमती जी अपने सौतेली बिटिया के साथे बहुत अन्याय किही और आज सौतेली बिटिया नाम रोशन कइ दीस और जौने बिटिया का ये बहुत पोसी, आज उ डुबवाई के रख दीस। हाँ, तो आप सबका वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर जरूर करिए।